पहचाने भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। जब नई नवेली दुलहिन पहली बार ससुरार आवत है, तो उइका कुछ नहीं मालूम होते हैं। परिवार के बारे में, घर के बारे में कुछ नहीं मालूम होते हैं। सब पूछ पूछ काम करते हैं, सास तेने, पति तेने। लेकिन जब साल भर बीत जाते हैं, वही साल भरे मिहाँ उइका घर की सारी बातें पता होती हैं। जैसे कोई बात झगड़े के होत है, तुरंत वा कही, "हमार मुँह न खुलवाओ, हम सब जानित हैं।" वा पतवाह जौन एक साल पहले अभी कुछ नहीं जानत रहा घर के बारे में, हाँ, वा घर के बारे में, हाँ, वह जानत है जौन घर वाले नहीं जानत हैं। वा कहत है, "कहो तो बताए।" पता नहीं वो कैसा अनुभव उनका हो जात है। घर वाले वा बात नहीं जानत, जतनी बात उनकी पतवाह साल भरे में उनके बारे में यहाँ जान जात है। यो औरतन के यार भैया बहुत बड़ा गुण है। पूरे खानदान में यहाँ कोई वह बात नहीं जानत है, जौनी घर की पतवाहें जनती हैं, और हर बार झगड़ा में यहाँ धमकी दे हैं कि हमार मुँह न खुलवाओ, हम सब जानित हैं। बाकी पहचान तो गए भैया हो, हम हन सीतापुर के निर्मल।